कसा कब तक आई जी बचाई के बैठे बैठे। और कोई है ही नहीं कि साथे बैठ बतुआवे करी। वो ले मोटको जिज्जी आई गई, अब ठीक है। का हो ना भाई दुल्हन, हियाँ काहे बैठे, कहूँ जावे हो का? हाँ जिज्जी, नैहरे जात रहे हम। अच्छा, अच्छा, चलो हमहूँ जाई अपने नैहरे, ससुरारी जाई के आई। काहे भैया नहीं जाते का लेके तुम? अरे उनका काम राखे तो बस सींचे तो कहीं बस ऐसे चली जाओ। अच्छा, अच्छा, हमरे उनहू खेत सींचन बाजा है, धान जुआन जात है। तो हमहू नैहरे जावे रहन, तो हमहू सोचन बस ऐसे चला जाई। और बताओ, नैहरे जाबो तो 2-3 दिन तो रुकबे करबो। नाही जिज्जी, इतना कहाँ फुर्सत है। अरे अब घरे रुके चाही, नैहरे कहाँ रुक पाई? अब लड़के बच्चे, अपन सब सामान अनाज पानी सब देखे के हमही जिम्मेदारी है। फिर अपने हियाँ सब लिया है तो कहाँ रुक पाई? जाबे एक दिन रहबे, दूसरा दिन बिहान चली आई। तू तो जाबो तो जिज्जी रुकबो हफ्ता खाना। भाई बहिनी, तुहूँ कहाँ के हफ्ता खान? यहाँ 2 दिन रुके फुर्सत है नहीं है घरे। आओ लड़कन बच्चन स्कूल जाए रहत है, ओके बाद अनाज पानी हमही देखे के, सब करे के, बनावे खावे के। आज बनाए जाई थे, संझा को नंबर खइहैं, काल बनइहैं, संझा बनम काल हम चली आई। ये जिम्मेदारी चक्कर में कहूँ हीरे नहीं मिलत। सही कहियो। ये शायद घमो बहुत लागत है जीव बचाए के घामे से। नहीं, घामे तो जीव बचाएगा। चला, चला, तो इतना घाम लागत है, चले मन नहीं का, पसीना, पसीना हो गया। ये घर से हियाँ तक आन है, जीव बचाएगा, क्या कहेगा? ठीक है, तो बस आइए, तो चला, घामे तो चले मने नहीं, मने नहीं कहत। इनका कि इनका घर से हियाँ तक तो पैदल हम आन है, ये सौकेरे निकल गए हम कि टाइम से घरे पहुँच जाई।